देखा, जब कुछ बना ना, इनका जानता है, एक आध साल और रखा, तब लिया के जाबे, के मतलब एक बार खिचड़ी ले, एक आध साल खिचड़ी में। लिया के नहीं जाबा का? ना, हम लिया के जाबे नहीं करब बाबा। खेबड़ाहू है, इज्जत पानी इम बा, लिया के चला जाए, ना तो एक लात मारब, चला जाबा है खेते में। पतोहिया, ए पतोहिया, कहाँ ही रे? का जनी का करत बाटइ है, घाम ओम होई के बताऊ। का हुआ है बुढ़ऊ, किस चिल्लात हा? सुन। बोला। दमाद जी फोन किहे रहेन है, आवत हन आने बिटिया खात, ठीक बा? आनइ आवत हन, कौनो ज्यादा जरूरी रहे का आनइ आवत हन, हाँ? हाँ, तो अब का जनी का हुआ, आज खिचड़ी है, कहन विदाई कइ दे, तो जा ढूढ़ी तिलवा कुछ बांध दे, अपन यहीं लगते दे देबे, लेहे जइहैं। का करे बाबू, खिचड़ी उचड़ी देबा? बिट्टी त इहीं बाटिन है। अरे बाटिन तो जइहैं न हुआँ घरे न खइहैं। जब घरे होतिन पहुँचत तब ठीक रहा, ई खाता हुआ है ना, गठरू गठिया के लेके जइहैं। तोहरे जरन होत ही बाटइ है। जरन न होए, एक महीने से ही बैठा है, खियावत है, घरे दुआरे नाहीं भेजे कि जब घरे होतिन तो पहुँचो तो निकेउ लागत ना, यूं खात खात ही ना, और गठरी गठिया बदे, उहू बदे तैयार करई, ले जाई। बनावे खातिर तोहार सांस फूलत है, बनावे न पड़े तो है। जा तुहिन बनाई दे। तो तोहरे सही रहत बे, हम बनाई दे। हमरे आवत ना ढूढ़ी तिलवा बनाई। अच्छा, जा बेटी के भेजा, जा हटा तू यहाँ से। हाँ, हम जाते भेजी थे। और ले जाए बदे जिन तैयार किहे, जाना। भेज जल्दी, बहुत जबान चला थे इनकर कैंची की नाई। का हुआ है बाबू? सुना, फोन कइ रहेन है, आवत बाटेन है, तो ओका कहन लिया के जाए के बाटे। के फोन किन रहा? अरे तोहरे आदमी। अच्छा, का कहेन है? कहन तैयार कराई दे, लिया के चला जाई, तो अब तैयार उयार रहा भैया यहीं, ठीक बा? अरे दो चार 10 दिन और ना रुक पावत है ना, मना कर बाबू। तो हम तो कहे रहाई दे, लेकिन माने नाई, कहन आवत है, आसाई तो है ये। हाँ, अरे बनवाई परत हो उनकर माई के ना तबाई। आफत की न है ना। का जानी, हम तो पतोहिए से कहे ढूढ़ी तिलवा बांध दे, तो बांधते ही नाई है कुछ। बांधत ना आई है ने? नहीं। अरे तो कुछ ना, जैसे बाबू हमका विदाई में ना देबा कुछ? अब जब नाई बांधत है तो का देबे, जाए देब तो खिचड़ी भी यहीं रह ले हुआ। अरे जा बाबू, तब तो लखत होइहैं मेरे घर वाले। देखा, जब बिटिया अगर नैहरे रहत है ना, खिचड़ी ना जाते, ठीक बा? हाँ भाई, एको दिन ना बीते भा बाटे खिचड़ी, तब हियाँ खिचड़ी, यानी खिचड़ी के तारीख और कुल बीत जात, तब मनई खिचड़ी पहुँचावत अपने बिटिया खियाँ। तो जा, जब ना बना बाटे ये कुछ ना, जा तू तैयार है भैया, यहीं लिया जाए, ठीक बा? जा। अरे मोरे राम रे। हाँ, जा, जा, तैयार हो जा, जा। ठीक बाटे, हम जात है, तैयार होत है, भौजी से ना कह पाया। कहे है तो ना बनाई, का किहे जाए, हम बना बुढ़ाई दाए। चला ठीक बाटे है। जा। इतना किन्ना पराए हैं, ढील चुगत बाटे। एकना सोचत है माई कह दे टेकला बनवाई ले। ए, हे भौजी, हे। का? ए, बैठी हो, ढील निकाल रहा तो ढूढ़ी उढ़ी ना बांध पातो लड़ुआ उड़ुआ। काहे के बांधी? हम घरे जाबै, आवत है ना नहीं। अरे, नहीं आवत है तो जातो काहे के रोकत तोहका? एक बोरी चाउर और ढूढ़ी एक सिक्का ले ले और लड़ुआ 2-4 किलो कुल हमें बांध दा। कहतो ना घरे उठाई के दे दे, लेके चली जा। आ, दे दे तू ने, वो ले जा। एका बात तो गजब चालू नहीं है वो है। चालू ना रहा। मम्मी हो। का? बोला के को सामान जिन दो, जब आवत ही ना ऐसे छुच्छे हाथ चली जावत ही और ये सामान लेके जाई ही। आ मिठाई के ना लाई रहे, आ रहे है ता? कहिया लाए रहो? अरे मोरे राम रे, खाए खाए माई दी के धाई दी ना, ऊपर से कहा था इनकी कहिया लाए रहे हो? कोनो उठा में ले गए हो, अपने खरीद खाए होबू, केहू को आँखी ना देखाऊ और अपने बाबू के दीहिन होबू, हमका सब थोड़ी ना दूहू। अच्छा, और कहाँ से बाबू अलगे, कहाँ उनका अलगे दे दे, तू से एक दे रहे, तुसे भुलाए जा तू बहुत हाँ, आगे। तो चली जाओ, आज के बाद आओ जिन हमरे घरे। अरे, यो हमारे घर है। अरे, तोहार बियाह शादी वहीं है, बाटे तो वहीं रहबू के हमेशा छा छोपे रहबू? हाँ, पता चला, जब एक बिटिया के बियाह कर देबू ना, तू चली जाओ ससुरे ना, आओ जिन नहीं है रे कभऊ। काहे ना आऊ? हाँ, काहे के ना आऊ? मने के ना ढूढ़ी उढ़ी कुल ढंढा ढंढा बांध के धरा, हम ले जाब घरे अपने। हाँ। ले जाबू तो, हमसे बनबे नहीं करब। चला मम्मी। बान्हे के नाहीं ना, उ एक तिरिन ले जाए के नाहीं, बताई देता हम ही। एक बोरी के चाउर ले जाबै। अब भाई बियाह में इतना खर्चा कराए, कुल गठरी गठिया, वो हमसे का खाबै? अच्छा बहिनी, बिटिया के देह से घटत नाहीं, बढ़त है। घट जात है, बढ़त नाहीं। हमार पूरा ओराई के बाटे, चुक के बाटे, हम जनाबे नहीं करत खाई थे चला तो। ठीक है, तोसी से बकवास ना कर, हम बाबू से जाते ही मिल लेते हैं। हाँ, तो बाबू तोहार कमाए के नाहीं धरे हैं ना। हाँ, जब हमार बाप जियत बाड़े तब ले जाओ, जब ना रहिए तब ना ले जाबे। देखत कैसे लेके जा तू, चुप जा। रह तू ना। हाँ, बकवास जिन कर, जाना इतना, दोनों जने घर से निकलवाई देबे। अब भाई हम खतवाई देब तोहका, जानू कि नहीं आई? चलिन जाबो, ये साई के लड़त ही। हट जा। हट जाता ही, जाता ही बाबू से। हाँ, जा दाग दे, जा। का झूठा झगड़ा करे लागत हूँ? का करी? ले, अवइ खा, बिना मकोला चलाए नाहीं खवात है, निछान भूसा। दुनिया के भाई सहिन खाए के बहाय देथिन, इनका सहे के ना मलगोब्बा चाही। खा तहूँ नाहीं होइ सिकत है महतरिया लादत, खा तहूँ। तोहका सहे के ना बेच देबइ हम, ज्यादा मूड़ खस के हमार। पलागी बाबू। जिया, निके रहा, का हो? और सब ठीक है, काउ करत है? अरे, ये डाय रहे नन के चलाए रहे ना, पिसान उसान हमके खाए ले, खात नाहीं यही नहीं। अच्छा, मकोलत हनन के। हाँ, आई यही टाइम से एकदम। चला ठीक बाटे, आई के बाटे हो, तैयार रही नहीं। हाँ, तब विदाई कर जल्दी जल्दी, हैं? चला, आवा दुआरे, चला बैठे। आवा। चला। चला। आवा, साइकिल यहीं खड़ी कइ दे। चला, ठीक है। हाँ, बैठा कुर्सी पे, ठीक बा? हाँ, हम ही बैठे थे बढ़िया से एकदम। हाँ, पानी उनी भेजवात बाटी, पानी उनी पी ले, तब विदाई होए। हाँ, लेकिन जल्दी करा थोड़ा। अरे, एकदम जल्दी बाटे, बैठे तू, घमौनी ले तब से के। हाँ, हम घमौनी ले तो जल्दी भेजा। हाँ। जा। अरे, कहाँ गई पतोहिया? निकर बहरे। ये बुढ़ऊ हमें जिए नहीं देई ही। जा, दमाद आए हैं, पानी उनी दे पहले उनका। जाता कहाँ ना आरती उतारा? का करी हम जाई आरती उतारी? अरे, पानी दाना ना दे सकत हऊ है? हम ना देबई। आई है ननद लिए के जाई। अरे, आई है ननद, का सोचिहैं, पानी उनी पी लें, आराम से जइहैं तब। हम का जानी का सोची का नाई, ओका तू जाना ना। बहुत जबान चलत बाटे तहार। अब है चले जबान, आई है ना, एक तिरिन कुछ लेके आई ही ना, और यहीं से ढोए ढोए अपने बिटिया के दे गई ही। हमसे काउ खाई? काउ खाबू? कमात है नहीं, तहार मनसेधू देइहैं कमाए के, खात जा तू सब। ओनही त कमाए के चलत ही, तू बुढ़ऊ का कमाए के धरे रहू है, खाई। नहीं त हम तोहका से देई कमाई कमाई तब खाबू। बरधा ऐसा दुनिया के बुढ़ापा है ना, खेते बारी काम करत है, कमात है, नरेगा सरेगा, तू बैठ के चापत है एक थरिया, ना जाता नरेगा सरेगा कराई। हम्मै नाई खटाई बाटे है, हम जवन बना के रहा बनाई दे है, अब तू सब खटा, कमा, खा, हमहू खियावा, ना खेद देब तोहका सब है के। हाँ, कमाई के धरे आऊ, वही तोहका खियाई, आई है, हाँ। पानी ना दे सकत हईन दमाद के हमरे। हम ना देबै, कहत है हमार मुड़वा जिन खसकावा, बताई देता ही। जाइक दा, नाहीं अपने बिटिया के बोलाइ दो, दे। अरे देवाई देबै करा, तोहरे भरोसे में सब बैठा ही है। हाँ, तो हमरे भरोसे जिन रहा, जा ना, जा, जा, ताकि नहीं आई, हम देब ना। ये का होत बिटिया? सड़िए ही झुराना ही उतारत है बाबू। सुना, अब तोहरे आई बाटे ने, अब तैयार रहू है? हाँ, तैयार हो यार, तो बाटी काहे के? चला, आई है आने खातिर, चला तोहार विदाई करी, चली जा घरे चुप मार के, ना तो वहाँ साँझ हो जाए, साइकिल से आऊ है नो। हाँ, तब का गोरकी चौरो ना देब बाबू? अब चौरा तो देवाइए तो रहे है, तोहार जवन भौजी बाटे नहीं, चाय चाय लगाए हैं, कहत हैं हम काउ खाबै। हम काउ खाबै? हुआँ जाब ना, हमार बुढ़िया करेजवा खाई डारे। चला देखा ताही ने, चला पहले दामाद जी के लगे। आए बाबू, अगर वो सुन लेही खिंचे, जैसे कि कुछ विदाई उदाई ना पाओ तो पगलाई जइहैं। चला हम बाटी ने, का पगलाई जइहैं, आवा। हाँ, जैसे वो नंगा, वैसे उनका महतारियो हुआ। आवा। का हो? का हो? सोवत हा का? अरे, नियाई गए हैं। आई गए जानता हा, पानी उनी पिए हुआ जिन ठंडी पाला में, लिया के जा घरे। अरे, ठंडी पाला पड़ता है, पानी न पिए हैं? नाहीं, ठंडे में जिन पिए जानता हा, लिया के जा, आई गए तैयार रही हैं। अच्छा, तैयार हो गए हो? चला। अरे, खिचड़ी उचड़ी हमार दे देबे। केस खिचड़ी? अरे, वो ढोंढा होंढा, चाउर फाउर जौन कुल बा, उ लाव, हमें दे, हम लेके जाई, अपन ले जाबे साथे। अरे, कुछ बना नाहीं बाटे जाना, अब की साल बना नाहीं है, और ओकरे बाद जब यहीं बाटी नहीं नैहरे में, तो का करी जाए खिचड़ी का बतावा? अरे, नैहरे में दोषी क्या भाई, नैहरे में, लेकिन भाई अपन पद है हमार पर, जाए चाहे खिचड़ी उचड़ी लेके जाए के। पद ई है, जब अगर बिटिया घरे अपने अहिन, हाँ। तब नैहरे खिचड़ी जात है, जब बिटिया अगर नैहरे में बाटी ना, तो खिचड़ी ना जात है। अच्छा। हाँ, इनका लिया के जाए इससे झूरे झार। झूरे झार ना, हम तो कहब ना, एक आध दुई बोरा गेहूं दे दे हमें। अब देखा, गेहूं हुआ बहुत कम भा बाटे अब की, पतोहिया हमार सनकी बाटे है, बिगड़ी बा, ऐसे जा लिया कि घरे तोहरे नाहीं बना बाटे यार, आई है ये खिचड़िया नहीं। अरे राजू, हम अपने ससुरारी भरोसे रही, तो कुछ पता बा कि नहीं? दुनिया बाबू अपने बिटिया के देत है, कुछ ना देते, का बोरी के चौरई दे देत है। आज हमें का पता आज पहुँच जाई है ये। आज पहुँच जाई है, दे नाहीं पावत, हाँ, हाँ। बताए ना रहू का? बताए रहन बाबू, बाबू के लगे फोन करे, बाबू हमसे बताए न कहाँ यहाँ। आए तो आज ही बताओ तो आज ही तत्काल थोड़ी न बन पाए। बाबू! हाँ? इनका भगौता ना आ जाए, हियाँ खड़ी जाए, इनका कुछ ना दे जाए। तो देखा, कुछ बना नाहीं बाटे, इहे लिया चला जा चुप मार के, और का बेइज्जती करावत है। देखा, जब कुछ बना नाहीं, इनका जानता है, एक आध साल और रखा, तब लिया जाबे, के मतलब एक बार खिचड़ी ले, एक आध साल खिचड़ी में। लिया नहीं जाबा का? ना, हम लिया जाबे नहीं करब। खेबड़ाहू है, इज्जत पानी बा, लिया चला जाए, नाहीं तो एक लात मारब, चला जाबा है खेते में। अरे पागल है क्या, तोर फूफा है रे? जा, जैसे जिन बोला। कुल हा डंगराहू। अरे रे, ढंग से बोला महतारी के, नहीं तू डाइन होइ गई हो का? हाँ, ही है। हाँ, यही है, जाता ही है। जना ई हमार घर दुआर ना हो। बेटवा हो तो आधा हिस्सा ले लेत। अरे, तोका ना लिए, एक जानता हूँ, एक साल आउ जब मजा खिचड़ी दे हैं, एक साल बने उन्हें धरे रहा, ठीक है? अभी रही है? हाँ, एक साल और रहे। हे बाबू, बाबू, कुछ जिन कर, हाँ, पड़िवा दे दे हमका, ले जाए। का तो इज्जत चले जा। पड़िवा का करे ले जाबू? पड़ी और ये हो, एक बा कैसे भैंसिए लागे तब? भैंसिए के जानत है बाबू। हाँ। लगावे के तोहका ना कि अच्छा तरीके देत ही। कवन? उ पशुहरवा ना घोर कैसे मिलाए जाबा ना, चूनी चोकर ना भैंसिए खड़ी रहे, तू लगाई लेवा करबा। कुछ ना खड़ी होए, अब ज्यादा दिमाग जिन लगावा। अब जब लिया ना जाई, जा घरे में, ठीक बा? अभी अगले साल आया। हाँ, ठीक, हम जाते हैं, हम अगले साल आओ, मैं बांध उंध में कम से कम एक गाड़ी रखे रहा है, लड्डू उठा बनाए ढूंढी उंढी। अरे, तो जब देखा, अगर खिचड़ी पहले जाइए घरे, तब जाए खिचड़ी, नहीं तो ना जाए। हाँ, चल ठीक, पहले ना जाबे, हम दो चार दिन पहले ना जाबे। हाँ, ठीक बाटे, जाए ले। जाते हैं। हाँ। हाँ, मतलब साल भर अब यहीं रहब हम। अब का करबू जब नहीं ले जाइए, इनका खिचड़ी चाहिए। चल ठीक है, पाला के हम जाते हैं। हाँ, जा। अरे लिया चला। रहा ही। जब ना ले जाइए तो का चाहिए, कहे अब चला घरे में। चला ठीक बाटे, जौन तोहरे की पतोहिया बना, उनका कायदा से हम लत गया। चलाई, ओ झेलाई हमका। चला। चल त ये बुढ़ऊ।